एक क्वेश्चन चलते पूछे, के बताए? जी हम। खड़ा हो। बहुत बतावत है हो क्वेश्चन। और का बताऊँ मैं? अच्छा, ये हमका बतावा। हाँ सर जी। भारत के प्रधानमंत्री कौन है? सर जी, मोदी। पूरा नाम क्या है? मोदी सरकार। गुड़ चीनी। ई का हुआ है रे? गुड़ चीनी का हुआ है? ये तो का बात है? और गुड़ चीनी नहीं बोलते हैं, तो ओका गुड मॉर्निंग बोलत हैं, समझे? अच्छा सर जी, जानत ना रहे, जान गए। जान गया? हाँ। अब बैठ के जा। हाँ, बैठ जा। पहले तो आज आपका अटेंडेंस ले ली, तब ओकरी बाद पढ़ाई। ठीक है सर जी। टेंगड़ा यादव। Yes sir. भगेलू यादव। Pregnant sir. ये क्या हुआ प्रेग्नेंट सर? आप तो कल सिखा रहे हैं प्रेग्नेंट सर। तो I am present sir बोलत हैं। अच्छा, I am present sir. आज तोका सबका हम भूगोल पढ़ाउब। जी सर जी। जी सर जी। पूरा उत्तर जवाब दे, एको छूटे के नहीं चाहिए। जी सर जी। ठीक है। तो हम पूछत ही, हमका ई बतावा, गंगा किस जगह से निकलकर कहाँ तक जाती है? सर जी, हम बतावत ही। बतावा। सर जी, तोहरे बिटिया गंगा जौन है, ये रोज सवेरे घरे से निकर के हमसे मिले आवत ही। शांति से बैठ गए, ज्यादा बोलबे ना तो भाई यही गोदाहिन से बहुत मार मारब। बैठ गए शांति। सब शिवरात्रि कल छुट्टी रहत के तू सब खूब मजा लेत गया, जौन कह रहे याद बा? याद बा, हाँ सर जी, याद बा। खड़ा शुभांशु। हाँ सर जी। हमका ई बताओ, भारत में सर्वप्रथम भूमिगत ट्रेन कब और कहाँ चालू भई रही? ना पता बा? हाँ सर जी। बैठे तू। अच्छा। तोहिन बताओ, खड़ा हो। हाँ सर जी। हाँ, खड़ा हो। एक बार फिर पूछे प्रश्न, सर भुलाइ गए प्रश्न। ये इतना कमजोर दिमाग बा। अच्छा ई बताओ हमका, भारत में सर्वप्रथम ट्रेन कब और कहाँ से भूमिगत ट्रेन चालू भई रही? भूमिगत ट्रेन सर जी? हाँ। अपने लभुआ से सुल्तानपुर बीच चली रही। यार, हमार कहा के मतलब भूमिगत यानी कि जमीनी के अंदर। सर जी, एक बात हमरा ई ना समझ में आवत, जौन आप कहत हैं कि ट्रेन ये जमीन के अंदर चले, जमीन के अंदर कैसे चले? अब भाई, मुर्गा बनाउब तोका तो सब तोरे समझ में आ जाई कैसे चले। सर जी, यार मुर्गा रहा दे बनावे के, आज चिकन बिरयानी बनाई दे, भूख लाग बड़ी जोर से। चिकन बिरयानी, चिकन बिरयानी खाई। बैठ गई शांति से, हम वाला मुर्गा के बात ना करते ही। तो सर जी। जब बनाउब तो समझ में आ जाई कौन मुर्गा के बात करते ही। तोका सबका हम एक उत्तर बता देते हैं, याद कर ले जाए। बतावा सर जी। 21 अक्टूबर 1984 कलकत्ता में चली रही भूमिगत ट्रेन। अच्छा, कलकत्ता में। हाँ, अब भाई तोरा ज्यादा अंग्रेजी आवत बा। सर जी, अबे कहाँ दोपहरी में अंग्रेजी आवे, शाम के 6-7 बजे अंग्रेजी आवे, जानते हैं? हम उ वाला अंग्रेजी की बात ना करते ही, शांति से बैठी रहे, फालतू जिन बोले। सर जी, पहले पटरी उटरी बिछी है ना, ओकरी बाद ट्रेन गई है ना, का ट्रेन ये पर घुसुर गई है? ओका तो हमहू के पता बा, पहले पटरी बिछे तब ट्रेन जात है। सर जी, एक बात और पूछी? हाँ, पूछे। जौन पटरी गई होए, ओकर साथ में मनई ले गए होंगी ने, ओकरी बाद ऐसे पटरी पीछे पीछे गई होए ना, का पहले पटरी हल गई होए, यानी सबसे पहले मनई है जमीन के अंदर। तो का बन जाए? ज्यादा ज्ञान जिन दे, आराम से बैठे रहा। हमका ई बताओ, जो के बताए, पहले बताओ। सर जी, हम। खड़ा हो। ये बताओ, अमेरिका के राष्ट्रपति 5 साल पहले के रहा? Donald Trump. Donald Trump. Sir ji, petrol pump. Petrol pump के है? उनके नाम रहा डोनाल्ड ट्रंप, नाम रहा। अच्छा सर जी, डोनाल्ड ट्रंप। समझे? वो राष्ट्रपति रहे हैं। अच्छा। बैठिए शांति से। एक क्वेश्चन चलते पूछे, के बताए? जी हम। खड़ा हो। बहुत बतावत है हो क्वेश्चन। और का बताऊँ मैं? अच्छा, ये हमका बतावा। हाँ सर जी। भारत के प्रधानमंत्री कौन है? सर जी, मोदी। पूरा नाम क्या है? मोदी सरकार। बैठ के तू शांति से। उनका नाम है दामोदर नरेंद्र मोदी। तो ये आप ही ना पता बा, दामोदर दास नरेंद्र मोदी, वर्तमान अरे भाई, दास, भाई, ये होमवर्क लिखत जाए, जात जाए अपने घरे से पांच पांच जानवर के नाम लिख के लावत जाए। जी सर जी। ठीक बा। पांच जानवर के नाम लिखो। पहले जानवर सर जी भाई। जा, जा, तू सब जा, तो छुट्टी होगी।